मोबाइल दे ना। हम देख ना। कहाँ दे? काहे के? तू सोचत है एक नंबर छिनरा है, एक नंबर छिनरा है का अपने आप के? दो नंबर का ही हम छिनरा। अरे, हम बतला ले, हमका तो बतला पूरा अंतरराष्ट्रीय नंबर एक छिनरा ही है। हाँ? हाँ। अरे यार, छिनरा तो देखो, बहुत नंबर हो ना, हमका ये तो हम बतलाए, हम परेशान है, कब अरे, ऐसे चाप दे वहीं। धरी बरियारी जनी कोरा। साला इतना दिन हो गया साला, आज तक कौन लड़की के नंबर ना मिल पाए। एक लड़की जात जात नंबर देहे यार, नंबरवा लगाई, पहले देखी बात होत है कि नाहीं। 98049599। दो, ई छिनिया के कट याद बाटे। ई नंबरवा सही देवे, हमका बेवकूफ बनाई देहेस। 2 2 2 1 3 1 4 5 6 7 8। अरे राम हो। किस्मतिया गड़बड़ाई, सरवा कहाँ नए साल में एक नंबर पाए, छिनरिये कहाँ एक नंबर कम कइ देहेस। अब बतावा, एक नंबर हम आगे जोड़ी, पीछे जोड़ी, बीच में जोड़ी, कवन भूल गई देइ से। अब समझ में नाहीं आवत बाटे यार, हमार तो एकदम हदका बक होइ गवा। अब अगवा लगाई, 1 2 से स्टार्ट करी, पहले 1 लगाई, फिर 2 लगाई, 3 लगाई, पिछवा स्टार्ट करी। हमार कुछ दिमागवा नाहीं काम करत यार, अब का करी यार। चलती अमनवा के लगे फोन लगाउब, ओकर दिमाग एकदम सही बाटे। ऊ इतना तेज दिमाग पकड़ लेना, एक नंबर ऐसे सटीक आंसर मारे, जान ले एकदम सेट होइ जाए। अमन लगे फोन लगाई, पहले बुलाई, हम ऐसे ऐसे बात है, अगर मान लो ऊ नंबर मिल जाए, तो मान लो तो अमनवा के जौन नंबरवा दिहे होए ना, ओकर सहेली से अमनवा के सेट कराई दे। ये बात के अमनवा के हम राजी कराउब। तो अमन के लगे पहले फोन लगाई। मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। पढ़ाई लिखाई कौन फोन पे? लेकिन गाना जौन लगाई देही। हेलो। हाँ। हेलो। हाँ। अमन भैया। हाँ, के बोलत हा तू? यार चिन्हबा ना यार, हम नवीन बोलत ही यार। अच्छा, हाँ, बोला। कहाँ करते हा तू, कहाँ है सम्मत? बस जानत ना यार, हम घमौनी लेत हई खेते में बैठ के आमे के पेड़ पे। कहाँ भाई घमौनी? घमौनी संझा को होता है, सबे दुपहरिया में घाम निकलत है। अरे पगला, यह का है यार एकदम से? हाँ, पागल। घाम निकला है भाई, और लेब संझा के। कोहिरा, कोहिरा निकला हो दुपहरिया में, घाम भवा हो। पगला, यह तू एकदम से घाम निकला है। बोला, एका सब छोड़ा, झंझट छोड़ा, ऊ बतावा का काम है, का खातिर फोन करे मतलब? यार, एक बहुत गुप्त काम है यार, जानता है? बतावा, बतावा। अरे यार, जानता है, नए सब है, कल ही है ना? हाँ, हाँ। एक लड़की नंबर दे दे नहरिए पे। हाँ, हाँ, हाँ। नंबरवा देख तो बहुत खुश रहे, हंसत रही नंबर देख बाद। हाँ। हमहू खूब खुश हो गए, हम कहे, "चला, कम से कम नंबर मिला, कम से कम नया साल में कुछ भगवान सुने न।" हाँ, हाँ। नंबरवा देख तब यार लिख के, हाँ। जब आए देखे यार, हमार दिल फाट गया। का भा? यार नंबरवा यार, ओमें जब सरवा लगाए त लगबे नहीं के, जब गिने सरवा नौ नंबर रही। तो सारे इतना जल्दुआन रहा है? अरे का बताई, बस हम गिनू ना पाए, तो वह यार कुछ जुगाड़ ऐसे ना उसका लगाऊ, तो तुम्हारा दिमाग काम ना करत बा। हाँ। तू आवा। का करी आई कुम्मन? आए कि तू ही करबे, एक नंबर आगे दाई सेट के लगाए, फोन लगावा, 10 नंबर बने, इधर पीछे लगावा। हाँ। अगर लड़की कौनो आवाज आई हो ना, हाँ। तो जान ला वही नंबर सेट हो गयो अब। तो हमार सेटिंग करउबा तब आउब, नहीं ना आउब। पहले अउता तब यार, पहले एक नंबर सेट हो जाते ना, तो जब ओकर सहेली ओली रहे, मान ला उसी बता सेट कराई दे भाई। हाँ, अगर हमार सेटिंग करउबा तब आउब, नहीं ना आउब। चला ठीक है, हम रखा, ज्यादा बहस ना आवत है हम। कौन जगह आवे क्या? कहाँ हुआ? कौनी जगह? वहीं हमरे पिछोरो जौन भिटोरो जहाँ गोबरा पातिया कोनवा हुई जंगलवा में। अच्छा, हुआ? हाँ, कल्ले साथ चुप्पे से कि बताया जिन। ठीक है, ठीक। हमरे घरे वाले पूछिए अगर वैसे ना, वैसे तू जिन बताया कहाँ गवा बाटे, कहाँ घूमे टारे गए हुए। ठीक है, ठीक है। जल्दी आवा, जल्दी आवा, बहुत आवत है, आवत है। निदा नहीं खाऊआ, नहीं आज आवत है, जल्दी आवा, तोहार आज काम बने, टेंशन नहीं ले। हाँ, आवा। आवा जल्दी, आवा। आवा। रखा, ससुर के लौडिया मिल गई वहीं के। जाई देखी तनी का होला। ससुरऊ ज्यादा हमका आपन समझत हन ना। आज चलते ही इनकर आगे पीछे नंबर कई के अपने सेटिंग बनाए लेब, अपने बतलाब, इनका चूतिया बनाए दे ससुरऊ के। ज्यादा दिमाग लगावत हन यार। एक तो ऐसे नया साल मालो ना मिलत ही न, अगर मिल जाइए का बात रहे यार। चली देखी। का जनिए आज इनके पीठ पीछे ना खंजर भोंकब, खंजर। दिले में ना फेफड़ा फाट जाए इनके, खंजर भोंकब। यही आज। कहाँ बा? यही तो बुलाए रहन यार। नवीनवा? ए नवीनवा, वाह भाई। का हो? अरे हम भैया आए यार। कौन माल है? 8 वाला यार, तुमने बताया कौन है, खाली नंबर ही मिले, अब कौन है, कैसे बा? अरे हमका तो नंबरवा हम देखत ही नहीं। देखा है, देख कई नंबर बा पहले गिने। 2, 2 4, 2 6, 2 8, 1 9 ठो भाई तो खाली। भाई, एक नंबर कम होई हुआ बा। अब नंबर आगे कम हो, पीछे कम हो, अब दिमाग लगावा। एकरे पिछवाड़े कम हो बा। का? पिछवाड़े में। कैसे जानता है? देखा। 9 शुरू बने। हाँ, 9 शुरू बा आगे से। हाँ। लास्ट में 9 को था, 9 नंबर ही खाली पड़त बा। हाँ। एके पीछे से कम मायने नंबर, आगे वाला जब लिखत रहा है, हाँ। बता रही हो तो पहले लिखे होबा ना। हाँ, सही कहा। लास्ट में कम आए ने। हाँ यार, हाँ, तो दिमाग यार, तब सेट करे यार। हाँ। अभी बतावा, हाँ। एक नंबर कम बा। हाँ। अब पहले मतलब 5 के बाद एक, ये मतलब 5 के बाद एक डायल करी। 5 के बाद एक डायल करी। 9 नंबर होत है। हाँ, पहले एक डायल चेक करी जाए। हाँ, 9 बा, ये 10 ठो होत है। हाँ। और गिनती में खाली 9 ठो होत है। हाँ। ओमन 1 से लेके 9 तक चेक करा। हाँ, अब तू एक जवन पौड़ी फोन उठाई ले। हाँ, जान लो भाई, वही हो। वही है। लेकिन एक बात अगर वही है। नमो ना बताए यार, तब का होए? नमो ना बताए? हाँ। ऐसन करा ना, फोनो लगा के चला, मजा ही लिया जाए। अगर फंस जाए, फंस जाए। ना, तो कोई बात कौनो बतिये जाए। यार, तू मोबाइल ले आना, मोबाइल ले आना। मोबाइल ले तो ही यार। एक तो सेट करे, एक हम सेट करी। मतलब, पहले देखा। सुना, हाँ। लेकिन अगर तोहार वाली के लगे लग जाए, हाँ। तो हमारो सेटिंग कराउबा, तब मानब ना, नंबर वंबर फाड़ देब, मस्त नंबर डिलीट कर देब, कुछ कह ना पाऊबा। यार, विश्वास है, तोहार बड़ा भाई हम है। जानता है कितना खतरनाक है। नंबर सेट करा। लिखिया। 98094। 98। 094। 99। 99। 95। 95 और हम 1 लगा दे। हाँ। 1 हाँ। लगावत है। अब तू 2 लगावा ना, तू 2 लगावा, जल्दी जल्दी लगावा। हाँ। हाँ। 98। ई लाग ना यार, 1 ना लाग। चला हम 2 लगा देते हैं। हम 2 लगावा। घंटी उंटी जात बा? हाँ, जाता है। जात बा? हाँ, बताओ, बताओ, आराम, आराम बताया, आराम बताया। हेलो। हाँ भाई, ये कहाँ से बोलत है ना आप? हम भैया यूपी से बोलते ही, प्रतापगढ़ से। हाँ, हाँ। हाँ, हाँ, उल्टा, अरे गलत, तब रॉन्ग नंबर लग भैया, सॉरी, सॉरी भैया, लगाओ तेरे कतौ और। ठीक, ठीक। के बोलता है भैया, के है? झौंड़ा बोलत रहन यार, फसौआ का तू, रुका रहा। ये सरवा। तीसर का तू लगाओ, 3 नंबर, हाँ, 3 नंबर। नंबर ना। सारे कोल्ला हमें लागो तोहरे। अरे साहब, सफाई चला माहू तब। अरे तो चलते ही हगब, कायदे से हगब, और ऐसे हगब आपके जाने हम कैसे हगे यही। हम लखत रहा भाई। हाँ, और गंदगी इतना तगड़ करब ना, तू खाली देखे बस कि आवे बस। चला मुँह बांध के हगा। रहा। मुँह खोल के, मुँह खोल के, सारे छूते मान तू देखत है गिर पड़ता है, कि वो आए तो जौन है हमें पेल दे, हमार गाड़ी छितराए जाए। ये पेले के कर हमारे पास नुकिए ले आई। चला ठीक बा, आ जाओ सारे, आज ऐसन हगब ना, ऐसन हगब कि पूरे जौन है जमीन भर जाए हगत हगत हमार। अरे यार। का भैया? ये सब होगा देखा कि जंगल में का करता ना। अरे ये सरवा कौन जंगल में होगा बा? देखा। चल, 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 देखी तो। चला, चला, चला। का हो? हाँ, ये हमरे दादा के जंगल में का करत हट गया? कौन तोरे दादा के जंगल? हम जौन करत है, हमका कराई दिया, ठीक है? हाँ। अब तू जहाँ जाता जा, जा पहले चला आवा। कहाँ जाता तू? तोका ना पता है? नहीं। जाते बाथरूम। बाथरूम जाता? हाँ। बाथरूम कहाँ है यार? ये बाथरूम बाटे। हम जानते हैं। हाँ। ई करे जा। अच्छा, ई मतलब का होत है? टू। टू? हाँ। टू, दुई। अरे यार, दुई जने बाटी। अच्छा, दुई जने जाता है। हाँ। तो ऐसा करे, तू जा निपट आवा, हाँ। तब बताए का करता है। नहीं, नहीं। हाँ? अब ना निपटब। काहे के? अब यहीं बैठ के निपटब। ये बगलिया हमरे? हाँ। अरे यार, का यार, दुर्गेश भाई यार। अरे, ये कर दे भाई तू। हाँ? अब हम ही करब। अच्छा, कराओ जी। अच्छा, दे, दे, संभाले रहा। बताओ। संभाले रहा, संभाले। यही करब, देखा, पाइप लग गई। रहे, रहे। हाँ, अब संभाल ले, 5 मिनट, 5 मिनट संभाल ले। हाँ, संभाल ले। ये बात कहते हैं। का कहते हैं? एक लड़की नंबर दे रही, हाँ। तो उ नंबरवा भेज है, हाँ। और उ नंबरवा गलती 5 नंबर हुई, ठीक है? 5 नंबर हुई, उ 9 नंबर हुई। 9 हुई? 9 नंबर रहा, हाँ। अब साला 1 नंबर गलत हुई हुआ बात है। हाँ। अब 1 नंबर मिला, उस चक्कर में हंसवे कब से परेशान। ले, हमें नंबर दे, हमें नंबर दे। काऊ? नंबर दे, नंबर। हाँ, ई ना होई, ई ना हो, ई ना होई। नंबर हमें दे। तू का करबा लइके? मैं का दे देता है। ये बहुत परेशान रहता लड़की। इतना नंबर से का करे? अरे वो एक जोड़ ले अपन। कैसे जोड़ ले जदुआ? जोड़ ले। कौनो फोन उठा ले, कौनो चाप ले, लगा दिखाए, लगा, लगा दिखाए। हाँ, मोबाइल, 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 चापा दे, हाँ, लगा, ना, 10 लगा तो, अबे खुद चापा दे, नंबर। लगावा, लगावा, लगावा। 98, 98, 094। तू गलत बोलबे। ला, ला तू ही। बोल। भरा। भरा। बोला। देखा, बोला। बॉडीगार्ड। हाँ, बोलो सर। 98 उठ के। 98 मूत के। मूत के ना, उठ के। उठ के, उठ के। 97 सूत के। 97 लड़ के। एकरे बाद एक नंबर गया भाई। चुप रहा साहब। ना। हेलो। देखा? भैया के? ए, लाओ चपाने। चपाई। ए, सर। हाँ। ये तो मेहरारू बोलता है। अरे तो काट, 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 काट। बतियान लग मोबाइल के। बस रह दे। मेहरारू बोलत रही। कितना नंबर हो रहा है? लाओ। काहे मोबाइल दे? मोबाइल ये दे ना। अब मैं देख ना। काहे दे? काहे के? तू सोचता है एक नंबर छिनरा है, एक नंबर छिनरा है का अपने आप के? दू नंबर का ही हम छिनरा। आज तुरंत हम बतलाई ले, हमका तो बतलाई पूरा अंतरराष्ट्रीय नंबर एक छिनरा ही है। हाँ? हाँ। अरे तो यार छिनरा तो देखो बस बहुत नंबर हो ना, हमका ये तो हम बतलाए, हम परेशान है, कब अरे ऐसे चाप दे वही। देखा था हमन यार, अब का करी यार, बतावा। ना यार। सरवा फोन लगा ले यार, जा जिन बलू का यार, इससे नंबर दिवाई दे यार, नंबर दिवाई दे अब यार। हम पहले बतिया ले, तब दे नंबर। कब बतलाबा तू? चाचा मन का क्या अरे मत चला, यही छिनराई करे। इतना बड़ा छिनरा हम देखते हैं, ससुर आई हन कर नंबर ले, ना उठे नंबर ले आवा। सेठ कहीं पे आवा, हम का नंबर छोड़ा, हम का जानी? ना उठे नंबर लेके आवा। ए भाई, ये नहीं ना जाना, जो ना, नहीं ना। हम कुछ ना करे। हम कुछ ना करे। ना उठे ना। ऐसे गुंडा बन बन छिनराई में। ऐसे छिनरा बनत जाबे। अरे, हम करे हाँ। भाई, अच्छा, रुका। छिनरा के समाज में तुसे कलंक आया सारे तुसे। रुका रहा। छिनरा के समाज गिरावत हाथ गया तुसे। सुन दे। हाँ। तो मोबाइल हमको दे, हम तोका मिठाई कहाँ खिया। तोका मोबाइल दे? मिठाई खिया दे यार। अरे, छिनरा सभापति है, वो कहे, अब दे तोका। हाँ? हाँ। अरे, कुछ हेल्प करे ना बात। हमसे जाता है अब। हाँ? हमसे जाते तो बोलो यार। नंबर भाई। का नंबर है? चाप दे मुझे। गाड़ी में बाबू। चल, नंबर बता, चल, नंबर बताओ, नंबर बताओ। छटंका, छटंका। चल, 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 हाँ, निकल। छटंका, कोई तो बताओ। हाँ, हाँ। दे, पारे पारे। चल, नंबर मिल के सारे हगासो बंद होइगे। हाँ, हाँ। अब ना। चल, चल, चल। ए, फोन में आवत है। रात, रात काट दे, रात ही बतलाए। रात के? हाँ, हाँ। बस बतियाए। बस, बस। बतियाल तो हम जाते हैं। हाँ। बतियाल। अमन यार, हाँ। नाम और पता लग गवा, नाम का है? देख दे, यहाँ मोबाइल ले चला गया, नंबर समझ ले, बता ले सब जो। नाम वो का बता रहा हूँ? पता नहीं का बता रहे हैं, घुसेरा, छटंका। छटंका बता रहा है। छटंका। वाह, जान गए ना। छटंका। अब भाई, हाँ। अबे भंडारिये रहा ना? हाँ, हाँ। सार बड़ा, बड़ा सार, ऊ का कहते हैं, ऊ है, का ऊ है? बड़ा सार, का कहते हैं? अरे, कुछ भी नहीं हाँ, बोल रहा। उ सार ना, हाँ। उ सार जहाँ रहत ना, अपने आप बहुत समझत है। हाँ। ई नाते उ विधायक बहुत बोलत रहा। हाँ। अब भंडारी हट गए हैं, हाँ। तब विधायक हम तो ढोरवा चाप के नंबर वाला ले ले, मोबाइल छोड़ ले, चल हाँ, हाँ। चलो। चल, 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 विधायक सीसी आ गए हैं। तो हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। सब्सक्राइबरों के बोले। अरे हाँ भैया, भूल गए भैया, सब्सक्राइब कर दिया भैया, धन्यवाद। आगे जाएगा और वीडियो मिले। ठीक, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद।